शादीशुदा पुरुष एक ऐसा चटोरा प्राणी है, जे गुलाब से ज्यादा गुलकंद, आम से ज्यादा अचार, मूलधन से ज्यादा ब्याज और अपने निजी मेहरारू से ज्यादा दूसरे के मेहरारू में रुचि रखता है। यह बात का तुहैं समझे के परी मन फैला। यह सब बात के मद्देनजर रखते हुए तू हिंसात्मक कार्रवाई तत्काल रोक द्यो। बहुत ढेर हिंसा किहे से तू खाले चली जाबो। हाँ मन फैला, जैसा आदत और मौत के कौनो दवाई न आज तक बनी है और न बने कौनो गुंजाइश है। तब जौने चीज कौनो दवाई दरमत हइये नाई है, वका तू काहे छोड़ावे में लपटियान बाट्यो? मनई घर जस बाटे तस परा रह गयो या कोने, जवन कुछ करत है तवन इनका आदत जान के संतुआ कराओ। इहै बात समझावत समझावत आज 17 साल के दिन बीत गए काका, लेकिन ये कुछ समझे के नाव लिए तब न। हरदम निगाह गड़ाए रही है, कहाँ जाइत है, का करित है, कैसे मिलित है। मने ई कौनो बात हुए? हर आदमी का स्वतंत्र रहे का अधिकार है, यह हमरे अधिकार क्षेत्र का अतिक्रमण करत बाटी। अब ई अतिक्रमण हम बिल्कुल बर्दाश्त न करब, न करब, न करब, एका बताई देइत है। चुप्पे ठाड़ रहे पाड़े, जाओ या कहूँ जबानी बोलेउ तो रामो राम बताई थे, मूड़ी काट लेब तोहार, हम छोड़ब भर नाई, चाहे जवन हो जाए। ऐसा कैसे तू मूड़ी काट लेबो? मने कानून कायदा नाई है यह देश के अंदर? यस है कि यह गांव के अंदर जबरई नाई चले देब, चाहे जे हुए। एका जान लियो अच्छी तरीके से। हम्मे एका क्लियर कट बताओ कि काहे का यह मेर के मामला रोज खड़ा हुअत है। अब वह पाड़े के साथे, पाड़े ठीक मनई बाटे, खाली वह थोड़े अदतिया के रंगीन है, कबो कबार देख सुन के अपन मना डोल जात है उनके, तब एका खट्टी उनके जियरा ले लेबो तू बेचारू के। जबरदस्ती न बतवाओ काका, का बताई देत है, या नहीं दहिजरक पुताऊ के कहे के नाते हम 8000 रुपया ब्यूटी पार्लर में जाए खर्च किहन, आपन रंग रोगन कुल दुरुस्त कराए, कपड़ा लत्ता तक बदल डारेन, जवन इन्हें नीक लागत रहा तवन पहिरे ओढ़े वही में रहे शुरू कर दिहन। अब जब यही दूसर दूसर रास्ता इख्तियार करे के कोशिश किहिन, तब इनका जीव नाई छोड़ब हम, ओकर खत्ती चाहे हमें जेल काटे के पड़े। आए हैं हमें ज्ञान दिए बिना मतलब के। चला जाओ, हमार मेहरारू मत देख बात है, हम निपट लिया। क्या जरूरत नहीं है हमें। गजबै न समझी वाली बात कही तू बतुआए लागत हो कबो कबो मन फैला। जैसा पुरान बिल्डिंग में केतनो सिरमिट मोरंग गारा पुट्टी लगाए दो, पुरान पुराने रही, नई नाई होइ जाई भाई। समझे के तैयार नाई हो, हरदम हरदम यक्कै बात तुहें कब तक समझावे के पड़ी? हमने देखा था इनके कुछ न समझी हैं, हरदम अपने वाली धइकाए हो ले रही हैं। हम एक ठो नीबर मनई के पाई गए हैं, जब होई तब नाव चटकनी यह धइका बजा दे हैं। काव कही काका, नेवासा बियाह कइके हमार जिंदगी जहन्नुम होइ गए सारे कहिया। अपने घरे दुआरे होई त मने यह मेर हमारा काड़ा जाइत बिना जरूरत के। अब पांड़े, बहुत ढेर दूधे के धोवा तुहू नाई बाट्यो, काहे से कि निगाह तोहार एक जगह नाई टिकबे आवत, जहाँ निगाह पड़ जाए तहाँ तू खेला शुरू कर दियत हो। तब छिनरा मनई चाहे जहाँ रहे, घरे बहरे दुनो जगह वह मारे जात हैं, तो जहाँ होते तहाँ तोहार यह इलाज होत, तुहू का थोड़ बहुत संतोष करे के पड़ी, यतना ढेर हो हल्ला नाई करे के चाही। पहले तू हमार बात सुनो काका, जैसा भगवान जितना सुंदर चीज है धरती पर बनाए हैं, वका देखना, तारीफ करना, वकरे विषय में बातचीत करना, ई आदमी का परम कर्तव्य हुए काका। और गजोधर पांड़े के भगवान के अंदर बहुत गहरी आस्था है। आस्था के साथ कौनो खिलवाड़ गजोधर पांड़े बर्दाश्त न करिहैं, चाहे एका खरती हरबा हथियार उठा लिए के पड़े, एका बताए देत है। आँख न फोड़ पाइब हम, जवन हमें नीक लागी वकर हम तारीफ करब। अरे तब नास बने के खाली तारीफिया करो ना, तू तो ओकरे पीछे पड़ जात हो एकदम हाथ गोड़ धोए के। जहाँ देखो वहीं तारीफ वारीफ कई के छोड़ दीन करो। वका गटई में टांग के घूमे के प्रयास करबो तब ई कुल झकसा तुहें झारे के पड़ी। समझते ना एको बात, ओकरे बात से मार खाबो तब चिल्लाबो नानी नाव लइके। हाँ पांड़े जी, चिरौंजी लाल के बात बिल्कुल जायज है। जैसे मान गन कि तोहरे आस्था का विषय है, वैसे तू समझौता नाई करबो, लेकिन सावधानी कौनो चीज होत है, वकर ध्यान नाई रखबो तो आस्था वास्था के मामला गड़बड़ाई जाई तोहरे भैया। सावधान रहो, जौन कर सो तौन करते रहो।